गुद्दन। सुनाते ही नहीं का यार। गुदरा। कुछ गाओ, भोजपुरी गाना गा धुन। आज भर दिल जब वो तो घाव ना हो जाता। हेलो, कवि सम्मेलन, कवि सम्मेलन सारन स्टार्ट करे हैं। गरे धान लगाओ, सारन कहाँ कहाँ कवि आई हैं, जैसे मछरी सारन कहूँ मारे चला गया हो। सारन कहीं ना कहीं ना कुछ यार, इज्जत रखे न परे, रुका रहा, बतावत है। कुछ बोल दे एक आध शब्द। Hello, hello, hello. पैसा यही खूब भौकाल टाइट करे। सुनत जा भैया रे, गाय हो या भैंस, सबको करो आदर। गाय हो या भैंस, सबको करो आदर। पैर उतना ही फैलाओ जितनी बड़ी हो चादर। सारन समझ में नहीं आवत यार। मछरी मारे यार इनका। अरे यार, इज्जत हमार डुबाई दी। हम आगे अपने कवि का बुलाने का महान कृपा करेंगे। कवि लुड़कुर दास आवा, कुछ शब्द कहा अपने मुँह से, ताकि इन्हों सब हंसाई। चला कहा भैया, कुछ याद बा? हाँ। देवर रोज ताड़ी पियाता, भतर ओठ लाली पे जियाता। ट्रैक्टरवा वाला चुम्मा मांगता, गेहूं के कटाई में। यार, कवि सम्मेलन है का है? कवि? कवि सम्मेलन में गावत रहे। सीखे उखे आ कुछ कविता, तो कविता, कवि सम्मेलन अंतर उंतर है कि नाहीं? अंतर कहाँ बा? ये भोजपुरी गाना गावत हा। सारे, सारे कवि सम्मेलन के घर में गिरा दो जो। क्यों रे? कवि सम्मेलन। मेरे बस के कमर। सारे कोनो तलियो में जावत है। मछरी मारे आए हैं सारे। हम अभी अरे आगे कवि बुलावत हैं, इन्हें से कुछ कविता सुनाई पाई है, गर्व सुनाई पाई है। सारे मछरी मारे निकला है। द्रौपदी जी, आवा कोई अपने कुछ मुँह सुनाई दे, जौन भोजपुरी गाना में सुनावे कोई कि आए रहा सार जना मछरी मारे आए रहा। भैया हरे, ए सारे फोने फोन मारे रहे, ओकरे बाद हम धान लगावत रहे। देखत आ मेरा सादा ड्रेस एकदम बा। चला एक पंक्ति याद आए, हम कवि सम्मेलन में गाय देत ही। मछली जल के रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ डर जाए, बाहर निकालो मर जाए, तेल में रखो पक जाए, मुँह में रखो गल जाए। कहाँ रखे हवे मछरिया तले यहाँ, कहाँ रखे? अरे मुँह में रखे रहे गल गई और का। सोचे कहूँ रखे रखे आवे। हाँ यार, मुँह में रखे रहे गल गई खत्म। सुना, सुना, सुना। होई गया हमार पंक्ति पूर। कवि सम्मेलन की इज्जत रख दे हम। देखिए और याद आवत है, सुनाई देते चार बात है। लाला जी ना केला खाया, केला खा के मुँह बिचकाया, मुँह बिचका के कदम बढ़ाया, कदम के नीचे छिलका आया। लाला जी ने की ओर से। काहे भैया, तू काहे गिरता? तोहार नाम है का लाला? बोले हम कहा था यार। तोहार नाम लाला है का? लाला ना लाला। तोहरे नाम है? हाँ भैया, हमरे नाम। अरे होई गे, तबे गिरबे भे। चला होई गे, दो पंक्ति सुनाई दे, कवि सम्मेलन की इज्जत रख दे। अब हमका जाए धान लगाओ, जनते ही आज जौन बेर होता है। ठीक भैया? जा दर्द दवाई ले आवा लग गई। दवाई? चला अभी कई जने आवत है ना, कवि सम्मेलन कोनो ध्यान दे, ले रही दवाई। खराब रहा यार सरवा, हमका गिराई दे। काखा गाघा कहानी सुनावे लाग। यहाँ काखा गाघा पढ़ावा जाता है। कवि सम्मेलन आए, कवि सम्मेलन गरिमा गिरावत है सारे में। पता नहीं कहाँ कहाँ चला आवत कवि सम्मेलन का है। अब केका बोलाई यार? हम अपने आगे कवि को बुलाने का महान कष्ट करेंगे भैया। लंगड़ू, ए लंगड़ू, लंगड़ुआ बे, लंगड़ुआ। हम कहा थे कुछ सुनाई दे, सुनाई उनाई दे। हमहू तो यार बेहन उपारत रहे, बोलाई ले है, याद त नाई है। जा, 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 जल्दी जा। अरे, अब आई यही इतनी दूर के, त का सुनाई दे। सुनाओ, सुनाओ। याद कर ली। मोहना चपक न जाए हमें। आवाज तनी बढ़ाओ तो। हाँ। अरे बस, विराट शुरुआती दौर रहा ना इनके। ए भैया, आराम से गाओ। अबे से तो है। आराम से गाओ तनी से। अबे शुरुआती पंक्ति चलता है ना, मत गावे के। बहुत गावते गाओ, गाओ। बार बार भड़क जाता है, हमरे बिरहा में से आइए है। गाओ, गाओ, गाओ। आज मेरी पत्नी से लड़ाई हो गई। चप्पल और जूता से उसने बहुत मारा। फाड़ दिया, फाड़ दिया। अरे भाई साहब, बहुत ही शिद्दत से लिखा। अब हमारा कविता गंदी राइटिंग में है, लेकिन बहुत ही बढ़िया लिखा। ओए। और सब गावत है कि यहाँ नहीं, बेहन उपारत रहे ना, ये ज्यादा याद होत ना, ये है, पहले बताए होता तो याद की गाई। अब एकाठी तू सुनाई दे। एकाठी और सुनाई दे, तो इसे मन और लाग जाए हमारा। ए, तू सुनाई दे, बहुत मन लाग जाए, सुनाई तू। जा सारे, उसे तो। अरे भैया, अरे तीन कविता हैं, सारे जैसे मंगता, लूला, लंगड़ा सारे। एक भोजपुरी वाला है गाना गावे वाला। ए बब्बर, बब्बर, सुनाते नहीं का यार। बब्बर, कुछ कहो, भोजपुरी गाना गा दे। आहा। आज भर दिल ना आओ ना हो जाता। टडे टडे का आवाज है? म्यूजिक है क्या? हाँ। जा बैठ, जा, जा, जा। जा बैठ, गाय दे, इज्जत बहुत रख दे है। अब हम एकाठी सुनाई दी। ये रे हमार कविता, कविता। आसमां में उड़ी चिड़ैया, आसमां में उड़ी चिड़ैया, जमीन पे जैसे रहते, जमीन पे जैसे रहते, वृक्षों में है जीवन, एकर लंगड़ा करे रहन जीवन। लंगड़ा करे हुआ। हाँ। भैया रे, मजा नहीं है, नहीं, छोड़ा जाए दे। कवि सम्मेलन ऐसे घटिया रहा, ऐसे घटिया है। हाँ, अब बंद, हमका दी बंद कर दे, चल, ये भाई भागा जाए। ए, जा, जा, सारे मछली मार, जा, चल, चल दे भाई।